आ ई बताबे, हमका हुआँ बताए दे कि जौन रामलाल बोलावत हैं, उनका मोबाइल सही आहे? हाँ भैया, तोका बताए भुलाई गए, तोका गया प्रसाद बोलाए हैं। का भा उनके? उनके का जौन हुक्का पियत हैं ना, हाँ, वो फंस गया है। अच्छा, ससुर के नाती हमका ऐसे बार बार भेज भेज और हमरे मेहरारू के हाथे का आया है, चाय बनवाए पीबे, कतौ पकौड़ी छनवाए खाबे, ये बचा है अब। कहो रतिया तोरे घर में का बहुत खट खट होत रहा? अरे नहीं मेरे यार, मैडम डंडा उठाए ले रही। केथा बरे? कहत रही आज भूखा रहा। अच्छा, तो रहा? नाही यार, हम बिना खाना खाए दिन रह ना पाई। अरे हे, गाड़ी उधर, गाड़ी उधर, जल्दी साइड कर। रोक, तोका बताई, रोक। अच्छा बा सारे नेकी निकल गए, अगर सीधा उस दिन रात जान लब तीनों जने पेलाई जाइत। के तीनों जने बे? ए, हम, तू, साइकिलिया। जब ई बता पहले साइकिल काहे बहाए है ते? अरे साइकिलिया बहाए यार, जब वो लेके आवत रहत हम जाने सीधा जाए यार, अब है चोट वोट न लग जाते। अरे यार आराम से खड़ी कर सकत रहे, बहाए दे है। अरे यार, अब उताव में आवत रहा है, तो हम कहे जल्दी फेंक के अपना बचा जाए सब केहू ना। बाबू जान जइहैं, साइकिलियो न देइहैं, ऐसे बहावत रहत है। कितना पोछत रहत है नौका। चला। चला। साइकिल गिराए है का, उठावा? हाँ, तो उठावा थे, बहुत ज्यादा ताव ना झारा कर। देखा पहले मैं कुछ टूटत नहीं ना। अबे हमें यार हैंडलियो का हो गया, गद्दियो दिए सीट कवरिया। पगला ना का उल्टा उठाए है। सीट कवरिया, हैंडलिया का हो ये बतावत है। ओ कहती उठावा। ई बताओ। हाँ। हम नौटंकी के नगाड़ा ही का? काहे? ऐसे नहीं यार, हमेशा जब ना तब बजावत रहत है तू। जब ऐसे हमेशा करत रहबे, तो ऐसे बाजत रहे। चला लाई, चला देखा कुछ खराब तो ना था। ए दीदी, का बात है? चीनी दे दे। तू जौन चीज लई जा, तू भुलाई जा, तू दे, तू ना हम चीनी उनी ना दे पाऊ। अरे तनिक दे दे, आज हमरे रिश्तेदार आए बाटेन, जरूरी बा। हमरे हइये ना बा चीनी, कहाँ से तोका देई? सही में ना बा? सही सही ना है ना। अपने बेटौना के भेज दे तू, जाते ले उतन दे दे तू तनिके। पैसो तू देबू? तोरे तो उधार आवत दुकनिया से। हाँ, उधार आवत है, हुआं बैठा हमरे, आजा खोले यहाँ दुकान ना। कैसे बोलत बाटू ना, देखो जिन द्या। हाँ, ना देब जा। आओ हमरा फेर। बहुत तू देबे करत हूँ हमका। ऐसा मेहरारू कतो हम देखे ना आए ही, तनिक चीनी मांगे दे ना पाइन। मनई इहे कहत हन, एक पड़ोसी दूसरे पड़ोसी काम आवत हन। ऐसे भले ऐसे पड़ोसी नवे रहन तबे ठीक रहे। का हो भौजी? का बा? कैसे तोहार वोल्टेज हाई है, हाड़ा भनभना दिया है। ज्यादा बोले जिन, ठीक बा? जौन तोरे माई बाटिन उ नहीं। वो तो नैहरे गए हमरे माई। तोरे माई के ना कहते, जौन तोर डब्बू क अम्मी बाटिन। का भा? तनिक चीनी मांगे दिहिन नहीं। अरे तो चीनी बिना इस तरह तोका गली गली बरबरावा जा, तोका चीनी एक बोरी गिराए दी हम कहा। कबे? का बा? अपने घरे तो गुड़े के चाय बनता है, चला इनके पर एक बोरी तू चीनी गिरवावा। नहीं, कल 1 किलो ला रहे ना। अच्छा। मगर हमसे काव कहिन जानत है? हाँ। हमसे कहिन हमरे हइये ना बा चीनी। अरे भौजी, तुहू चीनी, तोहरे बिना जान हाजिर, का चाही बतावा? ऐसन बोलबे ना तो हम मेहरारू रहू न दे तोका घरे में, इहो जान ले हा। हम उबियाउ गए, हम लखत ही रही न घरा, सही सही। कहाँ जाबे फिर? अरे जहाँ चीनीवे देब। ना, हमरे खे ना रहे बा, ठीक बा? चला ठीक है, चीनीवा वहीं चाही तो लेके आवत ही। ठीक बा, तनिक एक आध किलो लेहे आया। अरे पूरा डिब्बो उठाए लाओ, देखत रहा वहीं। नाहीं, पूरा जिन लाए ना, इतना जौन मनई नहीं पहुँच जाएंगे हमरे घरा। अरे का बताई, हम बहुत परेशान होइ गए जान ले, लेकिन तू चला घरे, हम आवत ही आए। ठीक बा, तनी जल्दी आया, हमरे रिश्तेदार। एक चीज बतावा। का बा? का भाई, कुछ चर्चा करत रहू, एक पड़ोसी दूसरे पड़ोसी के काम आवे चाहिए। अरे मतलब सुखे दुखे में एक पड़ोसन दूसरे पड़ोसन के काम ना आए उतिन। हम बहुत दुखे में। का भवा तोका? का बताई, तो बताओ तो वही उबिया नहीं। अच्छा जा चिनियो लेके, हमरे घरे रिश्तेदार आए बाटे, लखत होई पानी पिए बिना। चला हियाँ फालतू जिन बोला ना, भौजी से बताए देब। तू तो यार हमेशा यार कटैन उतारू रहत है, मूड सनकावत है। कहो, कहाँ? कहाँ, कहाँ हूँ? वहीं हूँ, कहाँ? ए भौजी, ये देखा। चुप! ए भौजी, ये देखा, का भौजी देखा? जौन कहा ओकर बात माने के पड़ी, नहीं तो हम बताई देब। ओ, मतलब हमका तू लाल मेल करता है? लाल मेल? हाँ। ओका ब्लैक मेल कहा थी। होए जवन होए। हमार बात मानबे, नहीं तो हम बताई देब फिर। कौन बात है, बतावा। अपने सढ़ुआइन से हमार बियाह करउबे। अपन शकल देख के हम सढ़ुआइन से बियाह करेबी ना, झउआ पे दाढ़ी तो रखाए है। चाहत आ सढ़ुआइन के हमार दाढ़ी ना गड़े ना, तो एका बनवाए ले। तोहार दिमाग खराब है का? का बा? मतलब बा कि दाढ़ी ओढ़ी यार अच्छा ना लागत ओका। तो ऐसे ना मानबे भौजी। चलो करवा दे बस। हाँ। अब तू जा गाड़ी, अब कहाँ चलबे? चला। जय राम भैया। जय राम। कैसे न यार फुकनी को साफ करता है? असल में यार साफ न करब तो फूंके के तो हमहिन का है। मतलब सारा काम तुहिन करते घरे का है? और का, खाना बनाई, ओकरे बाद बर्तन माजी, सब काम हमहिन करे के पड़त है। तो हमें का भाई, संझा वाला काम हमका दे दे करा। अरे मतलब भैया, भैंस से दूध लगावे के होए, गोबर फेंके के होए, ई सब कहत ही। अच्छा, अबे यार देखा ता शादी कई लीन यार, हमार करम फूट गए। यार बतावला आदमी के यार बलतोड़ होत है, फोड़ा होत है, वो फूटा तो हाथ का होत है, करम फूट गए कैसे? यार फालतू बकतही ना करे, बताओ कौने काम से आया है? तोका रामलाल काका बुलाइन। रामलाल काका बुलाइन? हाँ, वही रोड पर खड़ा है। अच्छा, और ई कहाँ से चीनी के डब्बा उब्बा लेहे टहरता है यार? अरे यार, का करी, घर में यार चिउटी यार घेर लेते तो कहे सथवा ले रहा तो कम से कम सारे में चिउटी तो न पड़े। तू तो यार कैसे इंसान हा? अरे चींटी कुछ दान पुण्य कई देक चाही। उहे करे तो आए ही, मतलब जहाँ चींटी देखा डाल दी चार दाना यार। अच्छा। हाँ। केथा बिना बुलाएन हमका? अरे यार, उहे कि मोबाइल लेहे यहाँ यार, जोने बटनिया रहत 8-10 ठी। अच्छा, कीपैडवा। हाँ, उनका नेटवर्क ना पकड़त, या परेशान है, कहेन जावे सूरज के भेजा यार, उ जानकार है। अरे तो यार, ओका तुहिन सही कह सकत रहा। नहीं, हमसे ना पकड़त रहे तो उसी पकड़ ले यार, तू कह दे हमके पकड़ाए है। हाँ, बनाए तो वही कहू दा। लखा तहाँ जा देखा यार। जात है। ए भौजी, भौजी। का बा? हियाँ आवा। का भा? यार, लाइ दीन। तू केतना मयात है हमका, केतना नीक बाटे। एक जने मेरे गुनगुन के पापा बाटेन, जब से उनसे हमार बियाह भा, तब से हमार जिंदगी बर्बाद होइ गया बा। तो भौजी, आजाद होए चाहती है तू? का मतलब? हमारे कहे मतलब है, देखा, उनसे बियाह तो कई लेहे बाटू। हाँ तो? खेत उनके का होती, बिस्सो ना है, उहे तनी के है, उहे धनिया लहसुन छितराई देत हैं। और हमरे देखा, 10 बीघा है, अब की इतना धान लगा है, पूछा जिन। सब माछी चाट लीन है, दवाई मारे हो मैं। फिर तू आ गया? का करी, आई ने? ए भौजी। चीनी में ज्यादा दे देता। भौजी, एक काम करा। का भा? चीनी लाई ले, अब बढ़िया अदरक डाल के एकदम बात चाय बना बताओ, ठीक है? ठीक बा। हाँ। कहो, तोरे सढ़ुआइन से हमारा रिश्ता पक्का है ना? घंटा। ठीक है, जात ही। अरे सुनबे तो पहले। हाँ। घंटा मतलब घंटा में तोहे रिश्ता तय करावत ही बे। हाँ, तो नंबरवा बताई देना। आधा बताओ भाई, आधा भियान बताओ। आधा का हम अचार डालब का? हाँ, नहीं नंबर बता दे पूरा, ओकर सरेआम करबे। सरेआम? हाँ। ई का हो सरेआम करब? अरे मतलब फोन न करबे बार बार। परेशान ओका बोलत हन कि? हाँ, उहै। आधा ना, हमका पूरा चाहिए। आखिरी वाला याद है? मोबाइल लेहे है? जोने से फोन जात वाला घरे है यार। बे यार, चला जल्दी घरे फिर। चल दे, चाहिए पी ले बैठे। इतना देरी से हम रामलाल के हेरत ही, कहिस कि खड़ंजवा बाटेन, हियाँ हइयो ना यहाँ। कहो ए काका। हाँ भैया, बोला। रामलाल के देख्या का? अरे यार रामलाल, हम खुदे हेरत ही। ऊ काहे का? हमार चिलम लग गए पहावे। चला हेरा जाए। चलो आवा चली तो। आहो, इतनी बेर से लखत ही चिलमिया हमार। अरे यार, तोहार चिलमिया फूट गए। फूट गए? हाँ। हम कहती डाल दे पैसा भी ना हमारे। खरीद के लाके दे देब, काहे इतना चिल्लाता? हाँ, ठीक है, दे दे। ए काका, तनी शांत रहा। कहो, हमका बोलाया का? केथक तोहका हम बोलाउब? अरे यार, तोहार मोबाइल खराब भया है। हमार मोबाइल ठीक है। अच्छा, वो नेटवर्क ना पकड़ता है ना? फुल है नेटवर्क। साला हमका उल्लू बनाइसु। चला ठीक है, तू आपन काम करा, हम आवते। ई बतावा, हमरे चिलमिया के पैसवा कब देबे? हमका दिन बतावा तू। जौने महीना में एतवार ना पड़ा, तो हम दे देब तुका। ई बतावा। का हो? पहले बतावा, हम पागल लागत ही का तोका? ऊ काहे का यार? ऊ काहे का? हम कहा दिया एतवार हर महीना में पड़त है। हर महीना में संडे पड़त है। अच्छा यार। यार, मच्छर काटत, हम खोपड़ी सनकत है। खजुली होत होई। खजुली नहीं कहबे भाई। भौजी, का बा, चहिया बनी कि नाहीं? जल्दी लाओ ना, मैं आज ही भैया, अरे तो। तोका नहायो तो कई दिन होई गया। कोनो चिल्लावे वाली बात ना भाई। लइके आवत तो रहे हैं। हाँ। गजब ताजगी है चाय में। तुलसी के पाती डाली है ना? हाँ। बहुत मजा आवत है। चलो, लिए छीला नहीं है, खड़ी रहू, सब देखिए का कही है। हाँ यार, गजब, इतना तो घरे के चाय मजा ना आवत। अरे भौजी के हाथ एक पाए है ना? हाँ यार, ये तो हमका लगा जहाँ पकड़े गिलास, वहीं मुँह पकड़े, इसे वो मिठाता है। हाँ। करे, का करे हियाँ आया? आय? हम कहत ही का करे हियाँ आया? इंडिया मैच जीत गई। इंडिया मैच जीत गया है तो हियाँ मैन ऑफ the series मिलती है का? आय? पहले खड़ा हो, बताई तोका। खड़ा हो। का आए आए? भौजी चाय ज्यादा मीठी बना दे का, शुगर हाई हो गया, दिमाग ना काम करत। कबे? आय? अरे यार, बार बार आय आय ना कर, जौन पूछे तो ओका बता। चहिया बहुत मीठ या यार, दिमाग काम ना करता है। अच्छा, ई बता बे। आय? हमका हुआँ बता दे कि जौन रामलाल बोलावत हाँ, उनका मोबाइल सही आहे? हम भैया तोका बताए भुलाइए, तोका गया प्रसाद बोलाए हैं। का बा उनके? उनका का जौन हुक्का पियत हैं ना, हाँ। वो फंस गया है। अच्छा, ससुर के नाती हमका ऐसे बार बार भेज भेज और हमरे मेहरारू के हाथे का आया है, चाय बनवाए पीबे, कतो पकौड़ी छनवाए खाबे, ये बचा है अब। आय? भाग, भाग, भाग पहले, भाग। गिलासवा धरा देबे चाहिए पी के। हाँ, आऊ का? ऐसन धई दे, बगैर पे, चला। अरे रे। निकल ले अब बस कई दिन। अरे भौजी के हाथे के उतना पिए रे, थोड़ बचा है, का करबे, बहाई देबे। बहाई दी चाहे जौन कई दी, आ तू हियाँ चाय बनाए बनाए देती है इनका सब जने का। चीनी लाए रहन, कहन चाय बनाए दे, हम बनावे लागे फिर। अच्छा, तू दू जने का लखत, भाग। तोका चीनी चाही, काव चाही, हमसे बता ना सकतू? कम हो जाते हैं कि पैसो रहबे करे, जौन चीनी मंगा ली। अच्छा, तो मतलब गाँव वाले तोका ढोए ढोए देवे। अब का करे आए हैं? ले आई। चूल्हा हुआँ बा। चूल्हा ना, काव ले आया? माँ, चीनी के डब्बा ही बा, बता, बता, आई बहु बनत है तू। एक चीनी के डब्बा लाइ दे। हम ले लेब। कहाँ रसोई में लिया ज्यादा लाई लेबे? हाँ, जाना ता चूल्हा लेके भाई, जब जाना चूल्हा उतार देब तो है हम। फालतू ना बोले, बता देता ही। चीनी दे इनके, हियाँ से खसके। भौजी, कोनो काम रहे बताऊ। अरे दबाई, हम ही बताऊ काम का बा है। अरे यार, बतावा ता, मान ले इमरजेंसी कोनो आई है, गाड़ी अपने पास है ना। हाँ, गाड़ी हम लाई लेब, चला। अब केहू भी गाँव का आई जाए, तो बहरे ना निकला करा, मुँह बनाए भाव का चली अबू बहरे। अच्छा। ले पकड़ा गिलासा, लेकिन फुकनिया तो हमन के साफ करे के है। बताया जिन जान ला, तो काम हो जाए पक्का, ठीक है। और कहाँ तू घूमत है? का भा? बतावा, चीनी के डिब्बा गायब होइ गया बाटे, मिस्त्री हरे काम लगाए हैं, चाय वाय बना के दे क्या है? अरे मान ला मूस उस लेके चला गया होई तो? कैसे डिब्बो मूस लेके चला जाए? बहुत कुछ लेके जा सकते हैं साले नोए। चीनी के डिब्बा या बा भौजी। केथा बिना तू चीनी के डब्बो ले घूमत है? अरे डॉक्टर से जांच कराए ना। हाँ। डॉक्टर कहें तोरे शुगर कमी है। अरे का करबा, शुगर के कमी है, चीनी के डब्बो लेके टहरत रहबे तू। तबे जब खाब तबे शुगर बाढ़े। नाही भौजी, ये चीनी लेके रहे सूरज मेहरारू के दे, इनके शुगर ऐसे तो नहीं बढ़ावत है ना। जौन कहता बात उ सही है कि नहीं? तो का कहे रहे यार, तुम बड़ा बड़ा कंफ्यूजन। का कहे रहा? 1.5 घंटे से पीछे पीछे घुमावत है, कहे 1 घंटा में काम होइए। अरे तो एकर मतलब ना यार, खोद दे बीच में जाके तू। बताई देबे करब। कौन काम हो कहे रहे ने? कवन काम बतावत या, कुछ नहीं तो। का हुआ तो सब फुसकौलिया करे यहाँ। ए भौजी कह रहे ना, बताया जिन का चीनी ले जाते दे, अपने सड़वनी से बियाह कराई दे। इनके मारब ना मुड़वा के बरवो सब झर जे, इहो जान लेहा तू। मूड़ सन वो हम बिहान मुंडा हो जाब। चला जा, ढेर के दिमाग ना खराब करा, समझे कि नहीं? बतावा, आधा डिब्बा चीनी ना बांटिया लई गएन। चला। मांगा यार, ये ना दे तो पड़ोसन उड़ोसन दे दे के चाही। अच्छा, हम दे ना, इब ना बताई का तो का होए? बताई नहीं। तो कैसे जान गयो चीनी ना दीन उनका हम? अच्छा, अपन चीनी में पकड़ा, बहुत चली, हाँ। ले जा और दया जौन बची है, का करे इतना बचाए लाया? ओसी नीक मेरे कहाँ मिली है? चला जा घरे ना भाई, ठीको न होए फिर। तो का बाहरे हम देब, घरे जाके देबे? अपने घरे ले जा, डिब्बा धर तक ना तू। जा तहाँ दोबारा दे जौन बची है उहो। चला यार, तू समझबे ना। तो बात का कोई अगले एपिसोड में हम देखब। चला देख ले है। हाँ। आज हमका विश्वास हो गया है, बाप माता के ऊपर विश्वास कर लेके चाहिए, लेकिन भाई के ऊपर कतई विश्वास न करे के चाहिए। विश्वास के हम घूमत रहे तोरे पीछे पीछे, हम जान रहे सड़वनी से बियाह करवाए देबे। अरे तो यार कराए दी तू तो। हाँ, नंबर मांगत है, देते नहीं ने।